जाबू, ठीक है? बहुत अत्याचार करित है। अत्याचार तो करता ही हो। अबहीं हमसे जबान लड़ाइबू, जबान लड़ाइबू। हे बूढ़ा। का है दुल्हन? और तेज बहारो, जल्दी जल्दी बहारो घरा दुआरवा, ठीक है? अभी बर्तन माजे के परा है, कपड़ा धोए के परा है, जौन यहाँ घुसुर घुसुर लगाए है। अच्छा, बहारे। अच्छा बहारी था, खाली खाए के दाईं रहबू और कौनो काम करे के दाईं ना रहबू। तब बहारे तो है, तब बोला करत ही हो। तो इहे मेर बहार जात है, फटाक से बहारो, जैसे दम्मे ना है इनके। जाना तो पुरनिया मनई, तब हाली हाली कौन बहारी? अरे खाए के दाईं चार रोटी खात ही, बस पुरनिया होई गई हुआ है। दिमाग ना खराब करो, जल्दी जल्दी। खाई तो उतना कमवा करी था। उतना बहुत काम करत हूँ, दिन भर खाए ली हैं, खटिया परी रही हैं बस, और कुछ करे के ना देखाए। बहारो जल्दी से, कपड़ा उपड़ा धोई दियो जल्दी से। धोई थे बस। हे, कहाँ गई हो? यहाँ। का हुए? घर के कुल काम काज होइगा? कुल काम खतम होइ गए, ठीक, कपड़ा धोएन, बर्तन माजन, सैतन माजन, सब होइ गए। अच्छा। तब? हाँ, तो उहे कहा कि अगर कमवा खतम होइगा होए तो कहा रही बलरामपुर चले के यहाँ, तो चला चली घुमाए लाई। चलो। आजकल तोहार काम बहुत पहिले न होइ जात है हो। तो हम फुर्तीली ही काम वाम करे में, ठीक है? अच्छा। तब का खेते ओते काम कुल करे ले जाइत है। बहुत जल्दी कर लिए थी। तब? अम्मा कहाँ गई? अरे वहीं कहूँ बैठी हुई है, नहीं कहूँ घूमे गई हुई है तोहर अम्मा। उनसे एक काम ना करवायो, ठीक है? अरे हम तोहरे अम्मा से काहे करवाइब काम दादा? मने जैसे तोहर अम्मा वैसे हमार अम्मा। हाँ, तो वैसे तो एकदम वाह, महारानी बन के बैठी रहत ही, उनसे को काम वाम नाहीं कराइत है। हाँ, तो खटिया पहिया में खाली गोड़ झुलाए के बैठी रहे, उनसे कामो ना करवायो। अगर हम जान पाएन कि तुमसे काम करवावत हो ना, तो हमसे बुरा केउ होई ना, एका समझ लियो बात, तू दिमाग में अपने धई लियो। नाही, हम काम काहे करवाई? मने जब आए गए तब काहे काम करवाई? हाँ, वही कहा, अरे भाई, अकेले लड़का रहा उनके। हाँ। केउ नाहीं रहा तो अपने करत रही दौड़ दौड़। अब पतुआ आई गई घर में तो पतुआ देखे पतुआ। अरे तू टेंशन ना लियो, हम काम ना करे देबो है। तो एक काम करो। हाँ। ऐसे चलबो कि साड़ी वाड़ी पहिरबो? अब साड़ी का पहिरी, जब कहूँ जाओ आओ तो साड़ी औरो नाई सहार मिलत है। हाँ। अब जाओ पैसा वैसा निकाल के लाओ तो फिर चला जाए। कितना ले ली? अब तुमका जितना खर्चा करे को भाई, हमार काम है कमाए और तहार काम है खर्चा करे। ठीक है, और का? हाँ। हम ले ली था अपने हिसाब से। अब ले लो अपने हिसाब से, जौन काम हो, आओ पहिरवा। ए, का? तहार अम्मा होती तो हमहू को वरा रहत। हमार अम्मा रहती तो तुम्हें कौन वरा रहा भाई? अरे रहती तो काहे नहीं काम धंधा करती। तार दिमाग खराब है, तोरे होते हुए हमार अम्मा काम करती? अरे काहे ना, वा खदेरू के दुल्हन अपने बूढ़ा से काम करावत ही। तार दिमाग खराब है। मने यही बताओ, खदेरुआ इतना ध्यान दियत है, वो अपने अम्मा से काम कराई? तब का, एक दिन हम गए ना, तब देखे ना, अपना वल्ली रही और दौड़ दौड़ काम करत रही। अरे तबीयत खराब रहा होई भाई। रोजे? रोज तो तू रोजे देखा तू काम करत? हाँ, वो रोजे करत ही काम, हम देखत रहे। तो देखो खदेरू वही मेर है। ठीक है, वो मेहर बसुआ है तो भाई वो करवाई है, हमें दिक्कत ना है, लेकिन हमार अम्मा अगर रहती तो पतुआ काम करत, ठीक है, हम अपने आँखी से ऐसे काम ई ना देखित कि हमार अम्मा करे। समझ में आवा? समझ में आवा, और का हुआ तीन तब देखतन नहीं करती। दिमाग ना खराब करो हमार, ठीक है? शुक्र मनाओ कि अम्मा ना आई, नहीं तो दिन रात भिड़ाए दी ऐसे कि हाथ गोड़ दबाओ। हाँ, दबावती हूँ, ना दबावती हूँ तो अपने नैहरे बैठती हूँ। अच्छा, एक दिन, 2 दिन सभे कह दी, 300 दिन का कोई नहीं ठेका लिया है। हुआ, 300 दिन का कोई नहीं ठेका लिया, तोहार तो सभे ठेका लिया है। यहाँ आई हो, यहाँ अपन वो दिखावत ही हो शासन। तो है हक तो दिखाई था ना। नहीं तो शासन ना दिखाओ, ठीक है? वही मेर हम ना आए हैं, घर का पूरा काम करो और ऐसे देखे गाँव गढ़ी कि हाँ फलाने के मेहरारू काम काजी ही। अच्छा ठीक है, पंचायत ना करो, हम जाइत हन। जाओ, जाओ, यह बतावे आयु रहा। तब का करे? अरे तोका नाउन हुए के चाहत रहा, गाँव भरे खबर रखत ही है। फलाने के मेहरारू ई करत ही, धमाके कम्मा ई करत ही, वो करत ही, दुनियादारी करे बैठ जात ही। बड़ी कंडा पाथने पाथत पाथत थक का करत हो काकी? हाँ बच्चा बैठा। हाँ। कंडा पाथत रही हो? तब दुलहिन कंडा पाथने थक गयन, तब जोड़ाए लागेन, आपन दुख कैसे जाई कहे। हाँ, तो काहे तोहार पतोहिया नहीं पाथे आवत ही? बहिनी कुछो नहीं करत ही, ना कहो जौने उम्र में है आराम करे के टाइम, तौने उम्र में दौड़ दौड़ काम करित है। हाँ, हमरे बूढ़ा तो एको काम नहीं करती, खटिया पे गोड़ झुला के बैठी रहत ही बस। कुल कमवा कर दे, का करी, काम कर कर मारे करी, हाँ, पिराए लागे, माँ पतोहिया कुछ नहीं करत ही, कुल हमें से करावत ही। तब कह दियो, कह लिया करे। कैसे जाई आपन दुख रोवे? अपने लड़कवा से कहो, तो तोहार लड़कवा डांटे बोली, तब करिहैं। लड़कवा रहत है, तब नाय करे देत ही। और चला जात है तो बहिनी हमहीं से कुल कमवा करावत ही। हाँ, तो तबीयत तो खराब है तोहार? तब बहिनी, मने इतना काम करे थे, गोड़ हाथ कुल पिरात है, यहाँ नहीं कहत ही कि दबाई दी गोड़ हाथ। तो बताई दो लड़का से अपने। हाँ, कह दो एक दिन आके देख लिए, चुप्पे देख लिए, तब समझ में आई। हमार बतिया सुनबे ना करे। हाँ। पतोहिया के बतिया मानत है, पतोहिया कह देत ही कि कुल कमवा हमहिन करी, अम्मा नाय करत ही। तो वीडियो बना के दिखाई दियो कि के बहिनी, करत है। मोबाइलिया हम कहाँ लिहे रहत है, पतोहिए चलावत है मोबाइलिया हम। तू ना लिहे रहत मोबाइल? तो कह दो चुप्पे एक दिन देख लिए। मैं बतिये ना मानी बहिनी, टाइम से घरे रहतो ना है, लड़का चला जाता है, कामे पे ही है। अच्छा, तब खाई वाई? खाए नहीं खाना में। जितना खाई इतना ही, उतना तो काम कई कई के निकलवाई लेती। तब पात भाई, तब चला। का करी दुलहिन, खाना दिए थी तो ऐसे थरिया में डाल के ऐसे कुकर में है, सरकाई देती, कहती लियो खाई लियो। यही मेर के करत ही। हाँ, अपना नीक नीक बनाए बनाए खात ही, वह नून भात दे देती हम। हाँ, तोहार पतोह है तो समझाए नहीं पावत ही। देखे दुलहिन, हमरे पतोहिए से ना कहे, नहीं तो बहुत मारी हम। हम सोचे रहन कि जाके समझाई दे। ना कहे दुलहिन, हाथ जोड़ी थे, नहीं तो बहुत मार मारी हमें। वैसे का मारी है? वैसे ना हम चल बधा करी, अम्मा बहुत पिरात है। हाँ। ठीक है, तब ना कहबे, चलो पात में। हाँ, पात में अब चलो, चली था। चलो। चल ना पाई था, इतना दर्द करत है कमरिया। हरामखोर नहीं के, बिलगात ना है तोहरे। ठीक है बहिनी, हाल चाल, कहाँ जात हो? अरे कनवा में जौन हुरे ओका निकारो पहले, तब सुनाई दी। का कहत हो? का कही था, दिना भर वही मोबाइल में घुसरी रहत हो और कुछ नहीं बिलगात है तोहरे। तब और का करे, मोबाइल में ना घुसरे रही तब? मने तोहरे बिलगात ना है, लड़त चलत हियो। तो लड़ गए तो का भवा? तो अपने बूढ़ा के बनाए हो। का हम अपने बूढ़ा के बनाई हो? अपने बूढ़ा के कदर करते ना हो तो ऐसे सबका जानत हो। मने ये हम कहिए कि हम अपने बूढ़ा के कदर नहीं करी, का नहीं करी थे अपने बूढ़ा के कदर? दिन भर काम कराओ, तू खाना सही देते ना आई हो, आई और हमसे लड़त ही। तू हमारे घर देखे जात ही? हाँ, देखी था, नून भात खसकाई देती, जैसे कुकुरन का नहीं दिया जाता खाना, ऐसा खसकाई देती। और तू अपने बूढ़ा का कितना नीक करे रही हो। हमार बूढ़ा कौनो काम ना करती, गोड़ झुलाए के बैठी रहती, चाहे अरे, अरे, चलो, देखी था, देखी था, गोड़ झुलाए के बैठी रहती, जितना शासन तू करे हो ना, उतना दुनिया में केउ नहीं करे है, ठीक है? और जाओ हमसे मुँहे ना लागो। गही कंडा पाथत रही, बीमार है, कमर पिरात है। अच्छा, एक दिन एक काम कइ दी तो का होइगा? एक के काम करत ही। चली जाओ, हियाँ हमरे मुँह के न लागो, नहीं तो पाए वाई जाबू, ठीक है? तोहरे मुँह के क्या लागो? हाँ। तू अपने बूढ़ा के ना कदर करत ही तो दूसरा का करबो? जाओ। कदर करत ही, देखी था, आए हैं कदर करत ही। हे बुढ़ंचा। का है दुलहिन? तू नरदाहे पतोहिया से जात ही, बतावत ही कि हमें बड़ा दुख बाटे। कौन दुख बा तुमका? हम का करे कहन है? तब वो कुल कैसे बात जानी कि काम करत ही? कंडवा पाथत रहन तो तसला ले आवत रहन, देखी नहीं जात रही उसे खेतवा पर। बिना बताए कहत है कि कुल काम करवावत ही अपने बूढ़ा से। हम कुछो नहीं कहन है। अरे हम दबाई देब गटैया, मरी जाबू, ठीक है? अगर गाँव में केहू से कुछ कहू तो। नाहीं कहब दुलहिन, कौन जरूरत है हमें कहे के? कौन जरूरत है हमें कहे के? दिमाग खराब करे रहा थी। और अपने लड़का से एको बात बताई उताई ना, का समझे रही? नाहीं कहबे। नाहीं कहबे। अब आज से तुका गाँव नाहीं जाए के है, अपन काम करके चली आओ सीधे। तुम तो कहो रहे जो कंडा पाथे तो पाथे तो कंडा पाथे जाओ, लेकिन केहू से बोलो चालो ना गाँव में। ना बोलो, कुछ कोई ना बोलो। हौदी में पानी डालियो? जात रहन बाल्टिया भरे डाले। हाँ, जाओ का डालो, कुल काम कर लो, खाना बनाओ खा संझा के। हाँ, का का बनाओ खाए? दाल, चावल, सब्जी, रोटी। हाँ, कुल बनाए नीक से रखियो, ठीक है? हाँ, ठीक है, और कुछ कमी हुए ना चाहिए। नहीं हुई, जाए। हाँ। पानी डाल। अम्मा, हियाँ काहे बैठी हो? हम बैठी रहन भैया वैसे। अच्छा, खाना वाना खायो? हाँ, खाए। पतोहिया तहार ठीक से देख रेख करत ही? नहीं भैया। का कौनो चीज की दिक्कत है? नहीं भैया, कौनो चीज की दिक्कत नहीं है, अच्छे से देखभाल करत ही। हाँ, हाँ। का अम्मा, कौनो दिक्कत है का? कौनो दिक्कत नहीं है। कुछ पिरात उरात है? कुछ नहीं पिरात है, ठीक है हम। खाना वाना टाइम से अम्मा खवावत पियावत हो? अब तोहरे समनवा में ही पूछ लियो। अब हम दुकाने पे चला जाइत है, तो दिन भर हुआँ रहित है, संझा और दोपहरे और फिर सुबेरे खाली इतने टाइम खरती आइत है। तो पूछ लियो, मुँह फई तोहरे। कपड़ा लत्ता धोए के पहिरावत ही बढ़िया? हाँ भैया। और खेते में यहाँ तू कुदार उदार भाजे ना जायो। नाहीं जाई था। खाए लेती, दिन भर महारानी घतन बैठी रहत ही, ठीक है, कुछ नाहीं करत ही। अरे, तब तोहरे राज में यहाँ वो काम करे जाए? तो तोहार का मतलब है कि मैं काम कराए? हम करही ना दियम ना। अच्छा, अच्छा, तब ठीक है। कौनो तकलीफ हुई तो तू हमें बतावा अम्मा। ठीक है भैया, कौनो तकलीफ नहीं। कुछ कहा ही जात रही तो बहिना। नाहीं कहा ना, खाना वाना खाए हैं। अच्छा, अच्छा। तू खाबो खनवा? खनवे खाए तो आएन है, 12 बज गए, कब देबो खाना? चलो खाए लो और का। हाँ। कंडा धरे था। हे बूढ़ा, यहरियन आओ। का है दुल्हन? तू का उनसे बतावे जात रही हो? कुछ ना बताएन है। बतावे जात रहो, अगर हम ना आए गए होई ना, तो तू बतौती कि हमसे काम करावत ही, हैं? हम का करे बताएन है, हम कहत रहे कि खाना खाए, हम कन खान, कुछ नहीं बताएन है। अरे, वो दिना भर रहते ना, ये गिड़स उस बाल देब गटैया, ठीक है? एक बात बताई दुल्हन, तो बहुत अत्याचार करत ही। बहुत अत्याचार करी थे, बहुत अत्याचार करी थे, बहुत अत्याचार करी थे, सो दबाई देब गटैया, मरी जाबू, ठीक है? बहुत अत्याचार करी थे। अत्याचार तो करते ही हो। अब वही हमसे जबान लड़ाईबू, जबान लड़ाईबू, दबाई देब गटैया। लड़ाई, जबान ना लड़ाई। हाँ, तो जबान ना लड़ाई हमसे, ठीक है? नहीं से लतिया वतियाई दियब हम। दिन भर कमो कराओ थी, बहुत काम कराओ, तो उन्हें काम ना करबू, तब का करबू, तब का करबू? खात नाही हो, एक थरिया खात हो तो जितना खाइत ना, उससे ज्यादा तो काम करित है। अच्छा, जितना खाइत ना है, जितना खाइत ना है, एक थरिया खात ही, खनवे नाही खात ही। हम आवे दे, लड़कों को हम बताई दे तो। हे बूढ़ा, बतैबू? आय? ना बतैबे। बतैबू तो हम रात बिरात ऐसे बाल देब गटैया। छोड़ दो। हाँ, बतैबू? अबे तो मारा तो, लेकिन हम बताए। बतैबू? एका सुन लियो कान खोल के एक बार। उहे हमरे लगा रहत है रतिया भर, ठीक है, उन्हें मार डारब, जो कुछ कह देबू तो। अच्छा, तो लेकिन हाथ जोड़ी, उन्हें ना कहे, हमारे लड़का कुछ हो, हम ना बताई। हाँ, तो कुछ कहू ना, हाँ। और सीधे से काम करो, गाँव में कहू से बतुआए नाहीं जाए खाए। ना बताई। ए खदेरू भाई। का हो? आज दुकान ना खोले हो का? दुकान खोले रहन बाबू, ये खाना खाए जात रहन घरे। अच्छा, कपड़ा लिए रहा, जात रहन ससुरार। अच्छा, अच्छा, तो ले लियो, ऐसा बहुत बढ़िया डिजाइन में यहाँ आवा है कपड़ा। हाँ, तो कब लौटबो? खनवा खाए के आधा एक घंटा लागी मुश्किल से, बस खोले देते दुकनिया। तो हमरे लगे फोन कर दियो। हाँ, हाँ, कह देब, कह देब। एक ठो बात पूछी तुसे? पूछो। ये बताओ यार, तोहरे मेहरारू ही हो, तू अपने महतारी से काम करवावत हो यार? अरे, तोहार दिमाग खराब है भैया, महतारी हमार आपन कपड़ा तक नाहीं धोवत ही, तू काम के तो बहुत बड़ी बात कह दियो। अरे, हमें लागत है तोहरे तक खबर ना आए है भाई। का नाई खबर है हो? अरे यार, हमार मेहरुआ बतावत रही ना कि तोहरे मलकिन तोहरे अम्मा से पूरा कमवा करवावत ही भाई। तहार मेहरुआ वही लायक ही बाबू, तब दुनिया के परपंच हर वार करत ही। हम जाई थे घर आए, हाँ। संझा सकार अपने महतारी के हाल चाल ली, तो मैं कहती कौनो चीज की दिक्कत ना है भैया। डर से ना कहत हुई है भाई, एक चक्कर कब्बो ध्यान दियो ऐसे विशेष, ठीक है? सबसे पहली बात अपने महतारी के चेहरा देखो, चेहरा, ठीक है? कौने में खुशी जू से तुसे बतावत ही आपन पूरा बात कि दुख से बतावत ही भाई, पहले वो समझो, भाषा समझो, चेहरा देखो। हम अपने मेहरुआ के यहाँ हड़कियाए दिया ना, डांटन वाटन ना, तो कहिस कि एक दिन ना आए, कई दिन देखे ना। अरे यार, ये सब बात झूठ है, जाओ काम करो आपन। ना मानो, का करे खे हम्मे भाई। ए, का? कहाँ गई रहा? गयन ना उधरे खेते। ये बताओ। का? खदेरू है कपड़ा खरीद ली, सही रही? का करबो कपड़ा? का करबे कपड़ा? मने अपने बतायो है कि नैहरे हमरे हुआँ पटीदारी में यहाँ बरही ठना हो, कहती हो का करबो कपड़ा? अच्छा, भुलाइ गएन ना। क्या कपड़ा बेचत हैं? भाई, और क्या उनके दुकान है? अबहीं तक तू यही ना जान पायो गाँव में रह के। जनता ही ना रहे कि कपड़ा के दुकान किहे हैं। पहले दूसर रहा, अब कपड़े के कैले नहीं। अच्छा। तो उन्हें यहाँ खरीदे ली था, ठीक है, बढ़िया। आओ, और का? बढ़िया, बढ़िया डिजाइन आवा। ले आओ। अभी बताओ। का? उनके अम्मा के बारे में जौन बतिया कहत रहे खदेरू के, झूठ तो ना कहत रहे हमसे? सही कहत रहन, देखेन ना तब कहेन। हम उनसे कहन तो कहन कि ऐसन कौनो बात ही ना है। हाँ, तो मैं देखिन ना होइहैं, तब कहत होइहैं। हाँ, नहीं तो हम ऐसे पता चले कि कह दी, और मैं घरे जाए बस पता लगावे तो उनका अम्मो कहूँ कह दे कि भैया ऐसन कौनो बात ना है, तो मैं उल्टे हमसे भिड़ जाए। ना, उन्हीं कमा दौड़ दौड़ करत ही, उनका पता ही है, एक काम नहीं करत ही। हाँ, तो उनके समझ में ना आवत है। अब जब देखिहैं कहियो अपने आँखी से, तब उनके आँख खुली। अब भाई मेहरारू के मोहब्बत में सब भुलान हम। अरे, तब का करे के? तो तुहूँ खरती लावे के कपड़वा कि खाली वही लड़कवा खरती ले आई बस? लड़कवा खातिर ले आए, हमें खातिर न लाए। तो तुहका चले के है? हाँ, चले के है। ठीक है, और का? चलो आओ। हे बूढ़ा। का हो दुल्हन? खूब राजगद्दी पाए ही, सोवत ही, कुल काम धंधा परा है। का राजगद्दी पाएन है, सिरमेंट के बोरवा पाए वल्ले है। तब सोफा पे सोइबू? आय? कहाँ सोतइ दियत ही सोफा पे हैं? तोहार बाप दादा देखे ही सोफा कि तू सुतबे करबू? हाँ, हाँ, ना सोतब। हाँ, हाँ, ना सोतब। हम जाइत है बजारे, 2-3 घंटा हमें लागे। ठीक है, जाओ। और कुल काम करे रही, वो घरे ना केहू आवे के चाही और ना गाँव तू जायू। ठीक है। ठीक है, हमार बुराई उराई कहूँ करियो ना। ना करब। हाँ। भल्ली कपड़ा धोइली, करिहाव पिरात है। अरे दादा। काकी? का हो दुलहिन? ई काम करत ही? हाँ दुलहिन, पतोहिया गई रही बजारे, तो उनकर कपड़वा धोइली। अच्छा। पतोहिया तोहर गई बजारे? हाँ। तो तू काम करत हो? तब परा रहत हम कन कइली। एक्कै दिन कि रोजे? नाही, रोजे नाही करे था। अरे बहिनी, ये रोजे करत ही, झूठ बोलत ही। अरे झूठ काकी नाई बोला करो, ठीक है? का करी दुलहिन, पतोहिया हमार बड़ी सासत करत ही। अगर कौनो चीज का जैसे डरवाए धमकियाए हुए तो बताओ, हमरे मदद करा जाए। कहत ही कि बहिरे जाए ना गाँव में टहरे। और ना सुतारे में खाना देती, थरिया में ऐसे ढकेल देती कुकरवा रहे, खाना कहती खाई लियो। और कहती कि ना कोई से बात करे हो। और अपने बेटउआ कहे कहबा हो, तो हमरा लगहिन रात के सोतत है, उन्हें हम बाल देबे गड़सवा से कहती। अतना उनके अतना हिम्मत है दादा। तो का करी दुलहिन, बेटउआ के मोह माया के चक्कर में अपन करित है, ना कुछ कहे जाइत है कोई से। तब उनसे बतायो ना रहा भैया से? भैया डर के मारे ना बताई थे, कहती कि भैया कहे गड़सवा से बाल कही थे कि कह दे चुप्पे देख लिया एक दिन। कह दे जाए थे दुकानी पर, भैया पूछत रहा, ना बताएन दुलहिन, तो भैया बताई देबे तो मारी भैया कहीं। उन्हें कह दियो, लुकाई के देखो अपने मेहरारू के करतूत, ठीक है? तब वो जब देखिहैं, आँखी से वो देखिहैं, तब वो यकीन मनिहैं, और तोहरे बताए क्या ना गौर करें कि ना करें। बर्तन माजी था, खाना बनाए दियो, कंडा पाथो, कपड़ा धोओ, कुल काम करो, तनो पे चिल्लान करत ही। एक दिन हमसे लड़त रही। कहते तोहरे घरे अपने बूढ़ा के हम का सास करत ही, तो अपने बूढ़ा के करत ही। सुतारे में पानी नाई पिए। सुनो काकी, तू कुछ करबे ना करा करो, ठीक है? हाँ, कह दियो करे को करो, कौने दिन रात करती लाए हम तुम्हें। ना करी बहनी, दुलहिन के तो मारी जाई रोज, घिर्राई घिर्राई मारत ही। अरे दादा, उनके भरे ना आई हो तू। मारी से करिहवा तोड़ दे, आई बूढ़ पुरनिया अब कतना जांगर रहि गा है। अब लड़कवा से बताओ, लड़कवा तो दिन न है। लड़कवा से बताई तो हमरे लड़कवा के मारी, गड़ासा रखे ही घर में, कहती ऐसे बाल देबे। दादा, मर्द मरनी ही। हाँ, ऐसे ही बहन। ऐसे बाल दे, बताई दे तो काहे बाल दे, डटी है बोली है। वही डर के मारे नाई बताई तो का करी? अरे तू बताओ उनसे। हाँ, और कुछ बोलिहैं तो हमरे तो हइये हैं। तो तोरे साथ देबो? हाँ, साथ दिया जाए। डरात इसलिए डरवावत ही, आवाज उठाओ तब ना कुछ कहा है, कुछ बोलते ही ना है। ठीक है, लड़कवा आई तब्बे कहबे। हाँ, तो कहियो कुछ बोलिहैं तो हमरे तो हइये हैं, जाने तो हइये हैं। ठीक है, अबे तू जाओ ना, पतोहिया आई जे हमार तो फिर झगड़ा करी मार। ठीक है काकी, जाए थे, अपन ख्याल किहो, ठीक है? हाँ। धोइली कपड़ा लत्ता।